एक जख्मी जूतों का अस्पताल आ गया आपके गांव में प्यारे लाल। और जल्दी जल्दी सियावा जूता चप्पलवा ना। बाबू हो। हाँ। ये नहीं है डॉक्टर जूता चप्पल का ऑपरेशन करे वाले? ये सारे ऑपरेशन करे वाले दिखाता है, साले मोची है, मोची है। नहीं, सैंडल टूट कैसे जात है? असल में भैया बताई ना, ई संडिलिया भुइँ में कम चलत है, हमरे मनसेधू के शरीर ज्यादा चलत है। इनका देखे पहले, सियत हैं जूता चप्पल, तउआत ऐसे जैसे कोनो नेता हो। ए! और हम जात ही, सारा काम धाम कइ लिहू, ठीक है? उ तो हमहू देखत ही जात बाटे, मगर तोसे एक काम रहा हमका। कौन काम है? 1000 रुपया चाही हमका। वह निहाद है, बोहनी बट्टा ना भाई, 1000 रुपया तोहका पहिले चाही। का हो 1000 रुपया? ठंडी पड़ती बा ना। अरे तो ठंडी पड़ती बाटे तो का रुपया उहे ओढ़ के सोबू का? तोरे इतना रुपया है ये बना कि ओढ़ के हम सोए लेब? अरे ओढ़ के सोए न लेबू तो का करबू फिर बतावा? साल लेक बा, स्वेटर लेक बा, जड़ाई था अब। अरे जड़ा तू जौन पुरनका पड़ा है पिछले सलिया वाला ओका ओढ़ा। पेटी बाकस बा ना, ओमन भर के रख लेब हम। मुसट्टी काट डाए बा सब। अब मुसट्टी काट डाइस तो का करी अब हम बतावा? अरे हमरो एक सपना बा करोड़पति बने के, हैं? हमहू जाइत जौन आटे जिहे जूता चप्पल सी के, सोचित जौन आ 2 रुपया, 4 रुपया, ऐसे 10 रुपया मिलत है, तो सोचित 10-10 रुपया जोड़ के एक दिन हमहू करोड़पति बनब, लेकिन उ तू बने देबू ना। हाँ, तोरे सपना के बीच में हम ना आवत हई, ठीक बा? अपन सपना पूरा करा, मगर हमको सालो स्वेटर चाही ना। अरे अब का बताई हम, आज निकलतई मान के चाहिन कइलहू, काम होए आगे कि न होए, कौनो पता ही ना बा। देखा, हम कि चाहिन ना करी, हम तोसे सीधे सीधे 1000 रुपया मांगत ही, इहो जान ला। 1000 रुपया देब तोहका तब, जौन दिन हमार करोड़पति बने के सपना पूरा होइ जाए। पता नहीं कब होए ता सपना पूरा। आ गया भैया आपके गांव में जख्मी जूतों का अस्पताल। जी हाँ, ऑपरेशन चार्ज 50 रुपया, ओपीडी चार्ज 20 रुपया, आईसीयू चार्ज 70 रुपया। अपने अपने जूतों का इलाज कराएं और ठंडी से बचत पाएं। ई जून होइ गया। अबे लटके लावत यहाँ, दुई टटिया बांध जाए। करे बताओ, कहाँ रहे थे? बाबू ही गौनम त रहे। का करत रहे गौनम? गोली खेलत रहे। तोहार गोली खेले के समय यहाँ पढ़ो का होइ गया, तू लड़का लाग गया है। अरे बाबू, तनी देर खेल लेन तो का होइ गया? लटका जौन मंगाए रहे का भा? अरे हाँ बाबू, भुलाइ गए। अबे मूड़ खइवावत यहाँ तो साले, मारे जूब यान है यहाँ। कहते बाबू। हाँ। टटियो बांध ले है? हाँ, बांध दे। एक कइतिया खुली है बाबू, हम तो कहत रहे ना। हाँ। ई वरिया टटियो बांध जा, हम तो अंदर रहे तो हवा ना लागे। निकरबू कैसे? टटियो फाड़ के निकला जाए। फाड़ के निकला जाए, साले हमरे बांधे कौन फायदा जब टटियो फाड़ के निकरबू तो। चुप्पे चली जाओ, एक बार लटका लेके आओ। तो बाबू अब कहाँ लागे लटको, जब बांधे तो ले आ पूरा। अरे साले छापे गा ऊपर। जा। एक पूरी कम है हुआ। जा त ये मारत रहा था जब देखा तब। ओसे तार लेता हूँ एक लच्छी। कहाँ बा तरवा? वही बाहर जा पा है। आँख देखावत यहाँ पे। अब घूमिए जहाँ ना, जहाँ ना मन कहे तहाँ। ये जख्मी जूतों का अस्पताल आ गया आपके गांव में प्यारे लाल। और जल्दी जल्दी सियावा जूता चप्पलवा ना। ए भैया, ए, रुका। का बेचत आ भैया? भैया, हम कुछ बेचत नाई बाटे। हाँ। भैया, हम जख्मी जूता के इलाज करी थे। जैसे कि मान के चला, ऑपरेशन चार्ज 50 रुपया, ओपीडी चार्ज 20 रुपया और आईसीयू चार्ज 70 रुपया। जैसे ऑपरेशन करावे के है जूता के तो 50 रुपया? 50 रुपया। तो अबे रुका रहबे फिर कि गौनम जाता टहरबे अबे? अब का है, हम जाम रहब का यार? चला ठीक है, हम आवत है, हमरे बाबू वाले जूतों का ऑपरेशन करे के है। अच्छा, चला ठीक है, हम गौना में बाटे, तब तक आप हेर हार ले, हमका मिल जाबे कतौ न कतौ के दुआरे भाई। हाँ, जाए जिन, लेकिन गाँव से बाहर, जब तक हम ऑपरेशन न करवा ले। अरे तो यार भैया, तोहका लखत तो हम खड़ा रहब ना, हैं? अरे हम 10 मिनट में आवत है यार, ये मशीन ये पहुँचा दी, वैसे जुतवा लेता ही। चला ठीक है, जा। ठीक। ठीक है। या भैया, जूता चप्पल सिला लो, आ गया ठंडी में आपके गांव में प्यारे लाल। कच्चा है कुछ, तब वो चलिए। बाबू हो। हाँ। हना ले लटका और जल्दी जूता हमका दे जा। पहले ही बताओ। हाँ। जूता के मार गोली, साले नहीं, कहीं भी ना लाया था। ये तोहे तो मंगाए रहा, लटका लेता हो एक बार। साले नहीं का टटिवा बांध के है, लइया, लइया बांध के धरे ही हम। साले तोरी समूच लटका मंगाए रहे हम। बाबू, हम ये पउबे भए है। ये पाऊ? हैं? कितना दिमाग का है साले, पगला गया था तै। अब पहले बताओ, जूता काहे मांगा था तै? बाबू हो। हाँ। जूता वाले डॉक्टर आया ना, 50 रुपये में ओके ऑपरेशन कर दिए। अलावा तोरे जूतों का ऑपरेशन कराया है। जूतों का? हाँ। अरे पागल, ये क्या हो गया है तोहका? सब साले लेके। अरे बाबू, चिल्ला कौन डॉक्टर है जो जूता का ऑपरेशन करिए हो? गाँव में चिल्ला चिल्ला सब कुकुरा था। एक साले तू पागल, एक डॉक्टर पागल। उनका चल दिखाओ हमको तो बताई। जुतवा, हाँ। जुतवा दे देना, ले जाई हम। चुप्पे चल दिखाओ बस हमका। चला। ससुर के नाती। कहो भैया, ई बताए दे हमका। का? कि ओपीडी करता है कि आईएसओ में भर्ती करबे कि गाँव का ऑपरेशन करबे? भैया, आईएसओ नाई, आईसीयू। आईसीयू हुए। हाँ, तो भैया, ई का करते ही कि आपके चप्पल के हम ऑपरेशन करते ही। अच्छा। हाँ, एहमा जानता है भैया? नहीं। अरे ना जानता तो वह हम बतावत ही कि ऑपरेशन चार्ज एह बिना महंगा बा कि एहमा रिस्क बहुत ज्यादा रहत। अच्छा। हैं? चप्पल के आपके नुकसान होइ सकत है। भाई देखा, औजार है यार, मान ला चलत है, हैं? कहीं उल्टा सीधा लग गा तो भाई नुकसान होबे करे। तो यही बिना एक चार्ज थोड़ा ओपीडी से महंगा रहत। तो न हो, ओपीडी न कह देते हैं। नहीं भैया, वो असल में जैसे आपके चप्पल कोनो दिक्कत रहत है तो वो फिर जांच करावे के पड़त ना। अच्छा। हाँ, एक आध भाई ऑपरेशन ही करे के पड़े तबे सही होए। बताओ तो एक्सरे कराए लाए थे यार पहले। अरे भैया, इतना जरूरत है ही नहीं बा, एकरे अंदर हमका थोड़ी देखे के है का है। ए, हमा तो ऊपर से देखाई जात काव कैसे बा, हैं? अब देखा, हमका जैसे गांव गांव टहरे में का फायदा रहत जानता है? का? तनी दू चार पैसा ज्यादा मिल जात भैया। और दुकनिया पे है ना तो एक से एक पहुंच जात हन कंजूस। तो ओए का करिहैं ना, छोड़ावे लागत हन पैसा, कहिहैं भैया कम लइ ला, तो फिर उ कब? कुछ नहीं, टकवे तोड़ देता है वहीं में। असल में यार भैया, ये तोहरे चप्पले के हालत बहुत ही है गंभीर। हमका लागत एका आईसीयू में भर्ती करे के पड़े। हाँ, तो कई दे भर्ती। तो फिर ठीक है, एका हम लइके चला जात ही, और आपका बाद में जौन आटे लाई के दे दे, मतलब डिस्चार्ज करब तो। हमका जरूरी है। काओ? एका खेते होते में पहिर के जाई। तो भैया 2 मिनट रुका, रिस्क उठावे चलत ही, एमा आपके चप्पल के जौन आटे बचू सकत है और नुकसान हो सकत है। कोनो दिक्कत ना आया है। बाबू हो। हाँ। ये नहीं है डॉक्टर जूता चप्पल का ऑपरेशन करवा ले। ये सारे ऑपरेशन करवा ले दिखाता है, साले मोची है, मोची है। ए काका, मारा ना यार, ई बतिया सही कहत है लौंडवा। अरे पागल है साला ई। अरे पागल नहीं है, हम जूता चप्पल का ऑपरेशन यानी इलाज करी थे। इलाज, इलाज मतलब सियत है ना? तो इलाजे तो भवा, अब जैसे ऑपरेशन चार्ज 50 रुपया, अच्छा। ओपीडी चार्ज 20 रुपया, हाँ। आईसीयू चार्ज 70 रुपया। अब तीनों का एक सिस्टम समझ ला का है। ऑपरेशन जैसे यह चप्पल के देखा सिलाई होती है। हाँ। ई होई ऑपरेशन। एक तो हम खुदे देखत ही, मान ले। हाँ, अब आईसीयू, हाँ। जैसे अब चप्पल का हालत ज्यादा गंभीर है, जगह जगह छितराई गया है। हाँ। तो ओका लई जाब हम घरे, हैं? घरे। ओका जौन है इत्मीनान से बनाई के, लोशन वोशन लगाई के, तो एक जगह झुरवाओ। अच्छा। तो ऊ चला गा आईसीयू में, हैं? तो अब ओका कहत ही आईसीयू। आईसीयू। हाँ। एकवा तू पागल, एकवा हमरे ए ससुर पागल, ए। ए बे। काहे मारोगे बाबू, डॉक्टर बहन जब ऑपरेशन करता है तो? साले डॉक्टर नहीं तो मोची है नहीं। ए, बोला ना, बता देते ज्यादा। का बाटे? इनका संभारा ना, ये सुजनिया डाल दे निकुरवा में। ऊपरा चढ़ावत है यार। अरे वैसे है क्या यार, तब कहू तू? का वही? हमका आप पे काम करे दा, तू निकरा ही बाप। अरे यार भैया, टटिया बांधे आवत रहे हम, गढ़े बांधे, ई साला टटिया नाहीं बांधे दीस। ये कहा था चला जूता का ऑपरेशन करवा दी बाबू। अरे यार भैया, कौनो गलत तोहार लौंडा ना है, कहता है, अब तू समझत ना है ना, तो कौनो बात ना लिया जा भाई। चल भाग चली। बाबू सियाइल ना, वो से नया खरीदबे त 500 लागे, वो 50 में काम साले तोहका जूता देत ही आग लाग, चुप्पे सियावा। चल भाग यहाँ से। हाँ बाबू, ठीक है। हाँ बाबू कह के। बहुत बना पागल हन, हन का बापू ते यार। अरे बज्र पागल हन। हाँ। हाँ। अब का बताई, इनका सारन के उठावल लाठी और तोड़ तार दे, गुस्सा त लाग हमरे। अब आई ये घुसेर दे त जान ले। बपुआ के एकदम हम तोरे वही। कहो। हाँ। चला भाई। ये भी न बोले नहीं आ रहे नहीं। अच्छा। हाँ। ए, जख्मी जूतों का इलाज कराएं, जूता चप्पल सिलाएं और सैंडल सिलाएं। आ गया जख्मी जूतों का अस्पताल। ए भैया, हियाँ बताओ। आइ गए। का का बनवता भैया? जूता, चप्पल, सैंडल, ये सब सिलत ही। अच्छा ठीक है, बैठा, हम सैंडल लावत है, सियावे का है। ठीक है, हमका का, हमका तो सिलाइन का है, चाहे हियाँ चाहे हुआँ। अरे जल्दी आवा भाई, लेट होता है। हाँ ना, ले भैया, ये देखा टूट है, खूब अच्छे से सिल दें। ई बताओ है, हाँ। नई सैंडल टूट कैसे जात है? असल में भैया बताई ना, ई सैंडलिया भुइँ में कम चलत है, हमरे मनसेधू के शरीर पे ज्यादा चलत है। है ई? हाँ। तब हइये यार छितराइन जाती है। बतावा ले, चप्पल जौन मनसेधू के ऊपर चलता है। का इनसे बतावत ही भौजी तू? कुछ ना भैया, वो जौन तोरे भैया के मारिस ना, उहे बतावत है इनसे। अरे तो इनसे काहे बतावत है तू, ई बतावे वाली चीज हटे? अरे तो यार भैया बता दे, का दिक्कत ये भाई हो? आ तू यार सैंडल टूट है, पर काम करा जाने, खोजिया खोजिया का पूछत है तू? अबे हम खोजियावत थोड़ी है यार, अब वो हिसाब से सियब, मजबूती सियब ना यार, ये आपकी मारे टूटे ना जल्दी। उनका शरीर के चमड़ा उखड़ जाए लेकिन ये ना टूटे। चला ठीक है, भाई के बताए देते हैं मऊ। काव? घरे के बात घरे में नाही रहे दे, जरूरी है इनसे बतावे के? अरे तो पूछा था कैसे टूट ही भी ना बताए दिन। अरे तो बता दू, जात रहेगा तो टूट गया। कहो। हाँ। भाई करा तोरे नशेड़ी वशेड़ी यहाँ का यार? काहे का है? तो का इहो बताइए हम? नहीं, चप्पले से हम पता लगा लेते हैं। अभी चप्पल मारा जाता है तो एका मतलब है, गलती तो करत हैं तबे मारा जाता। तू आपे काम करा, समझे? अरे काम तो करते ही यार, तुझे तो ऐसा यार बोली बोला था जैसे। सीए के नाही दुनिया ए भैया। का? वो कहा नहीं, अगर आपके अगर चप्पल उप्पल टूट होला, सीधी बहुत पार्ट टाइम से गाँव गाँव टहर के जान ले, ऊ चलता है ठंडी में ऑफर। हम टूट चप्पल बहाई दी थी, ओका बिना खोज का ले। अरे जूता हो, ओका सिलाई ले, जूता सिलाई ले, बस ठंडी से बचत। ना है, रहा दे यार, मार ना टूट है। चला ठीक है। एकर सिलाई 70 रुपया लागे। ओ, 50 रुपया। बहुत महंग ना बतावत है। अब देखा, जूता चप्पल का ऑपरेशन करित हम, बताए ना, चिल्लात ही गाँव गाँव भैया, हम ओमा गलत ना करत ही। ऑपरेशन का मतलब है सिलाई का ऑपरेशन होत है, और आईसीयू में अगर न सिल पाउब, लइया घरे, हाँ। तो एमा गोंद ओंद लगाई अगर रखब, सुखाए घामे में, ओकरे बाद जान ला, वो आईसीयू में चला गया, तब लाइके आपको देब। तो 50 रुपये कम बतावता है, तो एकदम हम 10,000 बतावे चाहिए। ना भैया रे, 10,000 अगर बताओ ना भाई, एक ग्राहक में हम अमीर हो जाब। अब एक बैग हमका करोड़पति बने के नाई बा। एक सब रहा दे सियब समझू, ले लू नया। कौनो बात ना, ना भैया, 50 रुपया भैया का दइहे सियब ना, कौनो मतलब ना है ना, जानता है, इतना दूरी टहरा टही, हम बाल बच्चा हाँ, पेटे बिना टहरा टही। बजरिया में सुने हम 10 रुपये के सिया लो, एक छोड़ा धरा। एक काम कर लिया भाई, जा सिया आवा, वहाँ तो काका बैठा ना। अरे हमार काका ना, क्यों काका है? अच्छा, 40 ले देता सीधे, हैं? चला ठीक है, 40 रुपया में सिया। तोका सबका कहित ले ना जाता कतो, तो आज मौके पे आई गए, सिया लेत ही। जरूरत पड़त रहत है। सिया ले, हमका का करे के है? ए भाई, ज्यादा बोला ना भाई, एक काम करा, लग जा। इतना हम बात ना सुने के, समझे? मोटी हड्डी ना, ना तो एक बात सुन के हम सिलब। रह दे। अरे बात सुने वाली कौन बात या? देत है 40 रुपया, सिया सिया खो तू ऐठा ता आई के हियाँ। अरे तो ऐसे बरबराता यहाँ सब केहू। इनका देखे पहले सियत हैं जूता चप्पल, तउआ त ऐसे जैसे कोनो नेता हो। ए! ये निकल पहले, निकल। मोटी हड्डी ना बा, समझे, तउआ बे। ये निकल, निकल। अपनो इज्जत पानी है, मारत है सब केहू। मूड जिन खराब करे, ये सामान भर के भाग ले अब। रहा तोका हम बताई थे, देखाई गया ना कतौ चौराहा सौराहा पर, वही बताई तोका। तू का कह लेबे? आओ, उठाइए यार। हाँ, आया देखाई तोका पे पावर।